बड़ा बड़ा आम है करेके में यार। एक पौवा का आम है। देखी कहाँ भाई, सब लड़के को जा रहा है। कहाँ? अरे भूत, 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 भूत। अरे भूत, भूत नहीं देखत रहे, भूत, भूत करता है। भाई सहूर एको नीक लागत, कहो सोवत है, तू मुँहे में आम पेल दे है। पेल दे, ये करेगा, हम नहीं पेले का। हैं? जे तोरा दारू पेले थे। अरे यार, हियाँ कहाँ के तोरा था, बता, बता तू भाग गा। भाग गा तो हाई सहूर एको चूर नीक नहीं लागत, बता देते ही। इधर तो काम बताओ, ये वही देखत रहे तो उन्हन तोरा नहीं चोराई की। देखत रहे तोरे यार, यहाँ तू बता, बता हमका सहूर, ई बतावा मुँहे में तुम्हरे आम डावत है, का हम बिन के हियाँ रखे रहे हैं। मतलब तोका हम बतावा यार, हम तोरब? के आ रहन है? दो गदेला आ रहन है, एक बच्चा रहन, एक वो खा ले रहन है। यार, यह तो हम कहा था यार कि हमारा मुँह फरा है, दिन पे दिन कम होत जाता है, कैसे यार? अब देखे है ना, तोहरे मुँह में डाल दे थे। यार, एक काम करते हैं, लड़कियन के देखे है? और का? एक दिन में बैठ के दे ली यहाँ दू ठी। दू ठी रही हैं? हाँ। इन्हन यार सतुआ खिया के मारे यहाँ जू भी आए हैं, तू एक काम करा, तू चला जा, हमरे मलकिन से कहि देबे ना, वो लड़ाऊ में तेज ही हैं। हाँ, लड़न दे तो हैं। है ना? उन्हें थाम पहिए, हम चल उल पाउब ना। हम सोचे थे यार, हमहू यार भैया आए हैं, हम कहे तनी जल्दी आम रखाऊ, और दोपहरिया में केहू आए ना सोऊ लेबे, रतिया में नौटंकी यह देखा। तू तो वैसे बेकार है एकदम। अरे बेकार ना ना यार, आम रखावत है यार, तू तो मारे है एकदम जूबिया है। आम रखावत तो हाथ तोड़ लेते हैं। एक आध दू ठी तुहूँ के दई देब यार, जा यार जिन खचखचाया, लेकिन ये जिन बताया कि सोवत रहे हैं। ठीक है, ठीक है। जा तनी देखिए, जाओ कह के आओ उनसे। तो सोवत है दारू? अरे यार, दारू यार, फिर वहन तू यार, तू हमेशा तू सब आगे बोवे वाला काम करत है, दारू पे ही। तब तो तोरा दिया हूँ। अरे तो यार, नींद है यार, केहू के लाग जा, का मनई न है नो। जिस दिन खटत ना सो गई है। अच्छा, भौजी घर आई ना? अरे घर है यहाँ, जा यार, बताए दे, जा। जा बताए दे। अब भाई हम जाते तो फिर तोरे, ऐसे अच्छा तू जा बताए दे यार घरा। जा, लिया जाओ फिर। जा लिया के, लिया की ना यार, खटकवा हुए। बताए दे, जा। अरे लिया जाओ तो बता दे, हम कितना टूटा है, कितना ना टूटा है। जा, जा, जा लिया के अब। हाँ, जाते हैं। भौजी? बड़ी गर्मी। ए भौजिया, हाँ, तो हियाँ बैठी है, हाँ। तहार सब आम तोड़ लइ जात है लड़किया। कौन है दई घर का नाती तोड़ लइ जात? अरे तू हिला ना गदेला रही ना बड़े। चल तई तो भाई, उनका हम उठा के टांग पटक दी, मर गया, के करे घरे के रहे नहीं। अब भाई, हम चीज नहीं पाए, चलो भाई, बुलाए, वो जो ना गोड़े में लाग गया हमके, वो चल नहीं पावत है। अच्छा। हाँ। ई बतावा, राम का मर्जी, उनका आमे के बगिया में तबो पीट लइ जाता है, इनके सबके तनी आदत खराब ही है। अरे, वो सोइ गए रहे हैं। वो देख के आया नौटंकी। हाँ। वो कहाँ सोए? हाँ। और जो ना पे यहाँ दारू वो। अच्छा। ऐसी सोवत हाँ, वो गोड़े में लाग गया, गया ना कि भरा ना कटो। अच्छा। अब जा तू दिन का देखा। चला ठीक है, इतना इनके सबके ढिठाई देख ले, राम का मर्जी की आमे के बगिया में सोवत हाँ, तब वो आम पीट लइ जात हाँ, एक आनी कौन सोवाई सोवत हाँ। अरे जब पे अब होते ना इनके, तो नहीं आइए करेला। चल रही है। हाँ। होश रहे कहाँ से? वह बताओ तो ही। हाँ, केहू आवे दुई लात मारी के चला जाए। हाँ, हाँ, वो तो भैया, वो हम वहाँ देखे, जो ना, अब कई दिन देखे तोरा, हमका जाइए बताई दे। नहीं भले करे बताई दे, हाँ। चला, आओ वो तो चली। कबो नहीं बताउते। आओ चली। चला ठीक है। हाँ। या देखा दिया? अरे यार। पी के सोवत हा दारू? ये इनका नदी गेड़ी। भूत, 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 कहाँ? कौन उनका, कौन? अरे, मुँह देखा पहले। तू हो? हाँ। लंका जाए, हम कहे कहाँ भूत आई है। हियाँ का करे चली आऊ, हियाँ त रहे हम। तोहका देखा आए ही। तो हमका घर ही देख ले हो, तू का करे इतनी दूरी आऊ, दोपहरिया में हैरान होए। तू हियाँ पसर के सोवत हा, आ सारा आम आन गदेला तोड़ ले गेन। आन गदेला? अरे तोहका बतावे कहे हियाँ लियाए के आवे कहे रहे का? अरे हमका देख लिहे जो कितना दूर है, कितना हे मुरावा, केथा भी नहीं आ। हे मुरावा, फाट गए, दूसर तब है तोहरे घरे वाले दे न देंगे। वही धाई देवे का मुँह करना, निपुर जिया बिया। निपुरा तो वैसे वही आ, चले नहीं पावत है। चले ना पाता, सहूर वही वैसे बा। चाप दियो वो दिन गोड़े में, जान थवा चले फिरे के मोहताज हो जाए। जब चाप दे तो तू ठीक ही रहते हैं। तो कहाँ चापत है? ए, रात में नौटंकी देखे यहाँ। हाँ। अबे यहाँ दारू। हाँ। सोवत हो थवा सा ना। रतिया में घर में रहेगी ना, टंकी देखे के रहेगी। हम कहे कहूँ कुकुर जाए मूत के चली गए का, चर्राही नहीं आवत गए, दारू के यहाँ गंधात बाटे। अरे तोहका हम बेवड़ा दिखाते यही। नहीं, तू बहुत रईस दिखाता। तू एक काम करा, देखा अपन सब नुकसान कर डावत या सब तू बिटियो है रे। आया। तो तू आए के यहाँ सुसुआत आ तो ससुआ बिटिया यहाँ दुई लाख तो दई के चली जाती, इतना संतोष है। अरे माई, हाँ। एक काम करा, जा, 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 तनी हड़काई के आवा तो, जाना ना हो। अच्छा, तू ना हड़काई पाए, ये कुछ ना रोवा ना से हड़काई पाया, हम जाई हड़काई के आई, बस चतुरा। देखे हो इतना तो जैसे हम लंगड़ाते हो, वैसे उनहू लंगड़ाती हैं। ए, अब अपने सही बना रही तो कथी कर रही है? हम जाई झगड़ा करी, ए अपना जा सटाए रहा है। चला, हाँ। चला, चला, हम वो करबे करा थे। नहीं पकड़ा यार। का पकड़ा दोगा? लिया एक मुसीबत आए, हाँ, पकड़ नहीं सकत है। वही ला खाइए, हाँ। उनका पकड़ छिटावा दू जने। चला, का हो रहा ना है तो है। सुना? हाँ। हम जाते किसी बजे, ए ना, नहीं, हम चीनी के बताए थे। हाँ, सही। हाँ। ठीक है। पकड़ा हो। ठीक है। चला। ले, मारे यहाँ जू जाए ले यहाँ। चल ले। चलो लंगड़ू, का सहूरे ऐसे बात, तबे लंगड़ा हुई, कहू का होबे, कहू पूरा गरा होबे, उहा बताउबे कि यस नाही होस, अपने सहूरे के दोष ना आया है। अरे हम वहीं रहे हैं, पकड़ू तो न पाई। पकड़ू न पाउते। हाँ भौजी। या हो लड़के सोवत यहाँ। अरे तो हाँ गदेले जीव भी आए हैं। कहाँ? गए रहे हो, आम रखावत रहे, चढ़ चढ़ रोज तोरत यहाँ। और देखी जहाँ सत्तुआ देखी से, जाके बताए रहीस। अब रहे तो बिटिया तोरे यहाँ। कौनो सबूत है खाली? अरे सबूत है भाई, हमरे मुँह में चाप दे। आई लिया। आ तू कहाँ निकर्या? चलिए हम चल नहीं पावत है, देखत तो है। अच्छा, अच्छा, तू दवाई वाई करावा, हम आवत ही। हाँ। आ तू अपने लड़के के समझाए लिया। हाँ। हाँ। का देखू हूँ? हाँ, देखे नहीं। कौन सबूत देखावा? पेड़ चढ़ चढ़ आम तोरत रहन ही। अरे चढ़ के तोरत रहन, ऐसे जैन के लड़किया, तैन के लड़किया बताए दा, तोहरा लड़किया है तोरत, हाँ के दूसरे के लड़किया होइए तब? कैसे दूसरे के लड़किया है तो आज हो गए दूसरे के? हमार कहाँ पे चलो देखावा, कौनो सबूत लाग देखावा तोरे। हाँ, सबूत देखावत है भाई, बोलावा अपने लड़के के भाई, हम सबूत दिखाई दे, जौन यहाँ उनका झोटा उठा उठा पटकन में निपुर जाइए। हाँ, तो देखावा। जा बोला के लावा, जा। बोलावा तो लड़के है तो बोलावा। हमका कौन जरूरत है? हमार लड़के कहाँ गए हैं, कहाँ ना गए, हम तू तोहार गर्जी है, जा बोला के लावा। हमार गर्जी है, बोला के ले आई? हाँ, तो वो हमार गर्जी रहे तो वो हमारा टूट जाएंगे। हाँ, तो तोड़ दे, जब पकड़ पाओ तो तोड़ दे कि तोहरे लड़के तोड़े रहे नहीं है, हमरे लड़के लगावे आया। हाँ, हमारे लड़के जाइए नसकाने करे ना। तो और का? लगावा, मुँह रखावत होइया, मुँह तोरत होइया, हमरे लड़के के लगा देती है। हाँ, हमरे कौआ काटे आए ना, तोरे लड़के के लगा दे। अपने लड़के के समझाए ले समझू, तोरे लड़के समाज जू भी जाए के बात है। कहाँ माँ लड़किया डंडवार कूदत हा, तो है हम सब तोड़ ले। कहाँ ना डंडवार कूदत हा? ए, हे, कहाँ रहू तू, सर, तो बतावा, घरे रहू, कहाँ रहा तू? हम तो घरे रहे, सोए उठी। अबे पता लागत है, घरे रहू, सोए उठी है, बताओ दी, हम आया, मैं सब तोड़ ले। के कहा था? या है नहीं, वो रहन लइके आए। के हो? हम तो तोको चिन्हबो नहीं करी। हाँ, का चिन्हबू? जब चढ़ के पेड़े पे तू ठट्ठा मारत रहो तो ना चिन्हू ना, तब ना जनान हो। ए, हम कतो को ना करे, ठीक है, हमको झुठनी के ना कहवा करा, बता देती हूँ। नहीं, तू सती हम ना हो, तो का काहे के झुठनी कह दे? अबे पढ़े लिखे वाला लड़कियां बताओ, न्याय हम तोरत हाँ, रही। हम चोरी नहीं करी, कबो समझू? हाँ, तू तो संतुई अनसुईया है, ये या तू कहाँ चोरी करत हो? हाँ, ये खाइए। हाँ, जेकर पेड़ पावा पर नाश कह दे, हाँ। कहाँ नाश भवे, कौन तोड़े ही? चढ़ी तो रहू पेड़वा पे। पेड़वा ता खियाई गवा? हाँ, हमार पेड़वा खियाई गया, चढ़ के आम पकड़ के लटकी रहू। एको आम तोड़े आम नहीं। पकड़ के, हे भगवान, आम पकड़ के ओकर हाथ में तब वो टूट जो, पकड़ के लटकी रहो, कैसे, कैसे मनई यहाँ? ओए बारा करत रहू, बतावा, तू हमरे मनसेधू क मुँहे में आप चाम तो हू। हाँ? हाँ। ओ, हम अबे निकल मन। हाँ, दी, उनके मुँह में चाप दी हम। वो आम तोड़ के अपना खात रही है, लगावत है हमारे लड़के का। खा सोई जो होइए। हाँ। और हमको लगावत या हम का चावत तो उनका जनाए ना। हाँ? हाँ, तो वो तो पी के सोते रहन, तो उनका का जनाए? इतना पी के सोवत ही, चाहे आवे उनके ऊपर कुकुरी मूत के चली जाए, तो उनका ना पता चले। हमसे कौन मतलब बा? हम आम ना तोड़े, ना तोड़े, ना तोड़े, तो ना तोड़े। उनके मुँह में अमो ना चाप के आ रहे। उनके मुँह में हम चाप। आधा खा लो, आधा उनके मुँह में ना खाए तो बरा है, तो उनके मुँह में चाप दू हूँ। ओ अपने खात रहे नहीं, तू झूठा गदेला हमरे लगावे आया हाँ। झूठे ना, सही बोलत है, तो गदेला बहुत सही है। आ तो हाँ, अपने मनसेधू क तो भोला बना ली, अब गदेला बता दिया उनका, आप तोहरे मुँह में चाप दी दमो। हमरे चाप दे तू ना, तो हम लाल कह दी तू ही। तो हम पियर कह दी तै। हाँ। हाँ, तो झूठन के जौन कहत है। हाँ, झूठन के कहती नहीं, तोरे सामने बोलत नहीं, तू अपने बिटिया के ना बरज सकत है। का बरज सकी, हमका दिया गलती ना करे, का करे, हमको बिगड़े। अच्छा, तू गलती ना करे यार। ना करे। अगर हम बोलाए के ना, नहीं सामने पूछाए के ना, वही दू दू लात मारा फिर। हाँ, तो हाँ, जा बोला, पूछावा देखी तो। वो नहीं तोरे रहन होइए, अपने खात रहन होइए, गदेला बिटिया से पहले पूछा कि तोरी कि नाय। अच्छा बताओ, तू सब कहाँ गए रहू? आम तोड़े गए रहू, ना गए रहू? हाँ, गए रहे तोड़े ना, लेकिन पेड़ चढ़ी रहे, तोड़े ना, उहे बिचवा जौन गिरे रहा ना, ओका, हाँ, ओका लीन ही, और जौन अब तोका हमका देन के पड़े दो तीन घूंचा सही आटे। तू आम अपने फरा है, आज दूसरे के तोड़े, और तोड़बू? नहीं, ना, ना तोड़ब, और दे। ना तोड़ब। अब तू करो तोड़े? तोड़, और लेबू? हाँ। और आम खाबू? हाँ, अब नहीं खाबू, अबे बताऊ। हाँ, हाँ, अब ना तोड़ब। जा भाग जा, अब आज के बाद देखानू बताए दी तो आदमी। देख लू अपने बिटियन के चरित्र। हाँ, देखत तो हम तो कही कि इन्हन पढ़त लिखत यहाँ, हम तो औरे चली गई कान। नहीं, हम झूठ बोलत रहे इतनी देर से ना। जानत हो। तो हम तो जानते हैं कि घर में पढ़त लिखत यहाँ। हाँ, पढ़त लिखत यहाँ, का पढ़त यहाँ? मरबत भय, हाँ? मरबत भय, बे नौरहन पटहुत बतावा, अब गोदी बात मारी। हाँ, तो तू गलती ना माने बिना तैयार यहाँ अपने लड़के। अब गलती का, जब हम जनते ना नहीं तोरे गए रहे, तो भाई गलती अब मानत ही गलती। चला ठीक है, समझा लू, आइंदा हमरे बगिया में देखाए ना पाए। हाँ, अब आए, हाँ, अब तोरबो करब उनका सब दिन। हाँ, जानत हुआ। नहीं तो ठीक आए ना, फिर वही करेरे लथियाऊ। नहीं, ठीक है, पाउन मारू तो सुधरी नहीं।